बाबू, बाबू जल्दी आवा। बाबू कहाँ रह गया आजू? आ बेटवा, आ, फंसा ले, फंसा, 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 चाप के फंसा, मैं भाग ले। आवा जल्दी। आवत ही बहिनी, कहाँ जात यहाँ? चलत ही सोना तोड़े, सोना। सही में? हाँ, सही में। चलो फिर। बचाए बचाए के आऊ, देखो केउ देखत तो कत नाई ना। हला। तू तो बहिनी कहू सोना तोड़े चलत ही, त अमरूद है। अरे, ई अमरुदवा ना सोनो से महंग बाटे, आँखी देखे के ना मिलत। बेटा, हम जानत है तोहरे साथे आई त ना अमरूद तोड़े। कवन है रे हमार अमरूद तोड़त है? भाग, भाग, भाग जल्दी। रुका, तोरे नानी घोड़ा दौड़ा यहाँ। रुक जा बच्चा, रुक जा। हाँ, इन्हन इतना तेज दौड़त बाटेन, फट से भाग लेन, अब पकड़ नहीं आए पे। अगर पकड़ लेन होत ना, टंगरिये पकड़ के फाड़ देन। आई बाटेन हमार अमरूद तोड़ तोड़ खात हैं। जैसे जनात बनाए से एक बाप दादा लगाए बाटेन अमरूदवा, चबर चबर खात हैं। पकड़ ना पे, लेकिन चीन्हे में कुछ कुछ और सितारा के पतो हइन। आज इनका हम बताई थे। अरे दौड़ के आओ रे। आवत है का? चलता यही इतनी जोनी से। अब हम थक गए, अब न चल पाउबे। खाई खाई भैंस से मोटाई गई बाटू और दौड़ पावत ना है। वहाँ बुढ़वा पकड़ लेना, मजा कुछबो करो तो सही हो जाबू, समझो। तोहिन तो कुछ बाबू। चला घर जल्दी। सोना तोड़े चलत है, लिया के आइन हियाँ हमका थकावा। आवा घरे, बाद में आऊ। कहो ए सितारा, ई बताओ अपने घर में चोट्टिन टिन पाले बाटू का, हाँ? अरे का बात करत हा बुढ़ऊ? अरे तहार नइकी पतोहिया गइन कूद कूद के हमार झउआ में अमरूद तोड़ डारिन पूरा। बताओ उनका ऐस करे चाही? देखा हमरे पतोह के बारे में ना उल्टा सीधा बात जिन कर। केस उल्टा सीधा, हाँ? केस उल्टा सीधा बताउबू? तू अपने आँखी देखे रहा हमार पतोह रही? हाँ, अपने ही दुनू आँखी लाए देखे, तार पतोह रही, ओका हम रुकावत रहे, भाग लीन। अगर पकड़े होत ना, वही खुमुच देत उनका। हे देखा, हमार पतोह ना अबे बहरे ना निकलतै। सबके पतोह के नैया ना बाटे, हमार पतोह की सालों भर ना, हम अपने पतोह के बहरे निकाल देबै। हमार पतोह ना अबे नलका पानी आने ना जातै। नहीं, तहार पतोह ना कोहबरे में ढुकली रहत है। तब का, हमार पतोह दिन रात घरे में रहत है। हाँ, तू ना मानबू, तहार पतोह ना रही। ना रही भैया। अरे, कहा एक मतलब हम बूढ़ पुरानी होई कि हम झूठ बोलब? नहीं, हम झूठ बोलब। और का, झूठ सरासर बोलत बाटू तू। हाँ, हाँ, तोहरे कहे झूठ बोलत है। का जानी के रहा, आइहन हमरे पतोहू के नाम लगावे। तहार पतोह घर से बाहर ना निकरते? ना निकरते भाई। ना निकरते, क्लियर है ना? हाँ। रुक जा। अरे, कहाँ जात? अरे, रुक जा। बुढ़ऊ, कहाँ जात है? रुको, आवत ही। अब आ, दुल्हन खोला जरा जूता। अरे, तू हियाँ चल बा पहले। कैसे हियाँ चला बा? कहाँ तू जात है? कहाँ जात है हो? तहार पतोह नहीं है। हमार पतोह नहीं है, तहार इतना औकात, तू हमरे पतोह घरे मिल जाबा? अरे, बुलावा उनका, क्लियर साफ साफ बात हो जाए के है। काहे बुलाए? अरे भाई, बुला ना, ना, सच्चाई सब सामने आ जाए। नहीं, ना बुलाऊ। ना बुलाबू? नहीं, ना बुलाऊ। चला ठीक बा, भगवान कसम खाई कहत बाटी। हमका पता बा तू वहाँ छिनरा, वही बहाने आई है हमरे पतोह के मुँह देखा। हाँ, तोरे पतोह के हम तीन चार ठे चुम्मा ले ले, इतना बड़ा छिनरा ही। चुम्मा ले ले बा? अब है ना, मार दे, उल्टा सीधा बात कर बनाई, भाग जा हमरे हियाँ से। सहूर आई बाटी, सिखवाई हमरे बात बाटू तू। हमका सहूर जिन सिखवा, हमरा सहूर बा, हमरे पतोह के सहूर बा। जा तू अपन सहूर सिखावा पहले। चला ठीक, जात बाटी। हाँ। अगर अबकी पकड़ लेब ना, तो पूरे गाँव में टहराउब। हाँ, हाँ, जब पकड़ ली तब टहराया। ठीक बा, जात ही। बड़का आई है ना। हाँ, बड़का। किस बड़का है? छोटका है। हाँ, चप्पल जिन पहन ली है। हाँ, चोराए नहीं लेते चप्पल। तोहरे पतोह ना चुट्टा चोर ना होई। हाँ, हाँ, चला। आई पूरा खानदान चोरी करत करत बीत गया, आई हन हमका बतावा आई। आवा भैया, आवा, 200 रुपया लगावा, 600 रुपया पावा। आवा भैया, जल्दी आवा, बहुत शानदार खेल बा। आवा, आवा। ला भैया, का करे के परे? लाओ, पहले पैसा जमा करा। ला भैया, ला। लाओ तो जल्दी। का करबो पैसवा? पहले पैसवा जमा करबा यार, खेला है। देत ही भाई। ला पकड़ा। जानते हैं? हाँ। 200 रुपया लगउबा, 600 रुपया पउबा। हाँ। अब तिनाव जने में सबसे पहले जो वो नीमी के पेड़ छुई के आए, हाँ। हमरे लगे वापस, हाँ। वहीं 600 रुपया मिले। अच्छा। सबसे पहले हम आई छुअब। लाइन से खड़ा पहले, लाइन से लगा। हटा, चप्पल उप्पल निकाल दे भाई। लगा, शुरू करी? हाँ। गिनती स्टार्ट करी? हाँ। स्टार्ट। एक, दो, तीन। ला। लाओ भैया, 600 रुपया लावा। हम जीते। कहाँ गए 600 रुपया लावे? कैसे कहा था भैया, वो तो दिखाता ही नहीं है। हाँ? आवा सार, भाग गा। हे! पकड़ो, पकड़ो। ए बरधवा सारे, कहाँ ते घूमत है रे? तोका सारे हम कब से हेरत बाटी। कहिए से पैसा पैसा करत रहे ना, कहत रहते साले पैसा नाहीं कमाते, लास्ट पैसा कमाए के लाई खूब ज्यादा। अरे सारे का पैसे धैसे छोड़, हुआँ सितेरवा के पतोह आइ के अपन पूरा अमरूद तोड़ के ले चली गई। तू देखा है? हाँ, यही आँखी लाई देखे है। और जब तू ओका देखत पकड़ के मार नाहीं पाया? अरे पकड़ के मार ले, दौड़त रहे पकड़े, लेकिन भाग के कूदत कूदत जैसे मुर्गी कूदत रही। तू चीन्हे रहा ना उनका पतोह रही? हाँ, चीन्हे है। तो ओरहन लग गया होता। ओरहन तो लग रहे, लेकिन सितारा चाँव चाँव चचियाइ के हमरे न ऊपर चढ़ गई है। तू एक काम कर, जानते हैं? हाँ। वो कौनिक तोरी न कौनिक गईन है, तू चल हमका देखावा तो। अब तो सीआईडी है का? अरे तू चला बताओ तो हम का करब। चला दिखाओ तो, चला। चला। पैसे तो कमान बाटे ठीक ठाक। आवा, आवा। तू तो सारे केवल गाँव गाँव घूमत है, कहाँ पिछड़ा बाटा? हाँ। यहीं आए ओकर पतोह, ऐसे उछड़ उछड़ के, उछड़ उछड़ के पूरा अमरूद तोरे सा, ओकर साथे एक लड़की और कनी कौन रही। अरे तो बाजार से मंगा के साउंड लगाए देना, साउंड में चिल्लात रहे के तोरबे नहीं करे। हाँ, साउंड मंगा ले, मार हमें लगे रुपये धरे ना, साउंड मंगा ले। एक काम कर, आगे दिखाओ कौन भाग है। वहीं से हम चिल्लाने हैं, ऐसे ऐसे भागिने। चला, चला। ये क्या करता है बाबू? ससुर की नाती, ऐसे उन्हन भागिन है जैसे हम भागे हैं। एक हाथ और अगर कूदो ना, पकड़ लेइत। पकड़ नहीं पाया। अब पकड़ नहीं पाया भैया, भाग लीन उन्हन। यहीं गई आई ना, ऐसे भाग गई ना। हाँ, ऐसे भाग गई हैं। पिछवाड़े गई। हाँ। चला जाए दे, कोनो बात नहीं बे। का जाए दे ससुर नाती, 52 घंटा से हमसे तिखारत बाटा, बाबू कैसे आइन है, कैसे भागिन, कैसे तोरिन है, अब कहत बाटा कुछ जिन करा। अरे भाई जाए दे, कुछ न करब। का करे ना करबा ससुर नाती? देखा हम तोका बतावत है, जानता है? हाँ। आज ना कुछ करब, अब जब अगली बार अइहैं ना तब करब। हाँ, हम अमरूद के पेड़े बैठे रहबे, जैसे ही कूद के पकड़ लेबे। पकड़े के ना बे। तब? तो पकड़ने बहुत हर गोड़ हाथ कुल टूट जाए, ठीक बा? हमार हाथ गोड़ टूट जाए, चले, कोनो दिक्कत नहीं है, लेकिन हमार एक अमरूद ना टूटे चाहिए बस। पहले हमार बात सुना। हाँ। जब अगली बार तोरे अइहैं ना, तो सिर्फ हल्ला मचाया बस। हल्ला मचाओ तो ससुर नाती कैसे पकड़ पाओ? उन्हन भाग ले ही। उन्हन पकड़े खाइए ना ये है। तू हल्ला मचाया, ओकर बाद में फिर हमार कलाकारी तू देखा। अगर तहार कलाकारी ना सफल भा बेटवा ना, उठाए चप्पल गाल लाल कइ देब। हाँ। चला खाना खा। अरे आज हम खाना पीने कुछ न खाबै, हम अपन अमरूद रखाउब बस। रोज अमरूद रखावा था, कुल अमरूद सब तोड़ लइ जाता। हाँ। आज देखित कैसे तोड़ के लइ जाते ना, आज अमरूद के पेड़ पे चढ़ के बैठे रहबै। जा बैठा, जा रखावा। हाँ तू जा खा, ठूसा मोटा हाथी होइ जा। ठीक बा, जा। मोटका कहे चला अमरूद तोड़े, त हमरे साथे आइन नाही। कहिन हम भैंस से सही पसरि जाबै, तोड़िन न पाउब। एक काम करते, हम अकेले तोड़ के लइ जाते, कुल अकेले खाबो करब। एकदम बड़ा बड़ा अमरूद पका पका बाटे। कौन है रे हमरे अमरूद तोड़ते? अरे रुका, कहाँ भागत बाटू? आवा, पूरा अमरूद हमार तोड़ लइ जात बाटिन। आवा, कहाँ भाग गऊ? बाबू, बाबू जल्दी आवा। बाबू कहाँ रह गए आजू? आ बेटवा, हाँ, फंसा ली ने, फंसा, फंसाओ, फंसाओ, चाम के फंसाओ, मैं भाग ली। देखा हमार दिमाग। बेटवा, तोका हम प्रधानमंत्री से कह के बड़का अवार्ड दिवाऊ। अमरूद तोड़बू? अमरूद? पक्का खाबू? कौन अमरूद भैया? रोज रोज तोड़त रहू, आज पकड़ी गई है वो। भैया, हम अमरूद अमरूद तोहार नाहीं तोड़े, हम गए रहे चरी में लैट्रिन करे। अरे दुलहिन, जब कूद कूद के पेड़वा तोड़त रहो, चिन्हत नाहीं बाटू हम। बाबू, बाबू, इनकर सास विश्वास नाहीं मानत रहेन ना। हाँ। एक काम कर, इनके सास जा बुला के लावा। का करे इनके सास बुला लेके आई? हाँ। उठाए के ले चल इनके दुआरे घेराव के। कैसे उठाउबे? अरे जैसे सुगरिये पकड़ के घेरावते ना, वैसे घेराव। नहीं, नहीं, हम ना। बड़ी ओजन बा, मोट के भैंस बा, जल के फाट जाए। कुछ ना फाटे, इनका घेराव तो बताते हैं हम। घेराव जन, जा बुला के लावा। जाई? हाँ। ससुर नाती देखे, बहुत चालाक बाटे, बहुत जोर भागत ही। भगे ही ना, हे पकड़ रे, बाहर जा रे, बाहर जा। पकड़। अरे। अच्छा, हाँ, दबा रहो, जल दबा रहो। हाँ, हम आवत बाटी, हाँ। तो ना नहीं देखेगा। हाँ, ठीक बा, ठीक बा। जा। भैया, छोड़ दा। अमरूद खाओ, मंगाई देई। अमरूद दशहरी खाई थी, हम पेड़े वाला नाहीं खाई थी। अमरूद दशहरी नाहीं हो, ठीक बा, आम दशहरी होत है। भैया, एकरे अंदर बहुत गर्मत आए, छोड़ दा। कूलर लगवाई देई, एसी लगवाई देई, पंखा हूँक देई। हमको छोड़ दे, काहे फालतू पकड़े, हम चोट्टी नाहीं है। रोज खूब अमरूद तोड़ू है, आज पकड़ी गई है, आज मजा निकले। छोड़ दे, मुँह नोच ले। ए, ए, अबे जालिम बान्हे बाटू, का चाहत तू? दो तीन लाठी धई धई देई। ले गई ये। अरे सारे एकरे घरे क्यों नाहीं बाटे, एकर सास ससुर क्यों नाहीं बाटे? तब का करबा? एका उठाए के ले चला, और का करबा? एक काम करेगा जानते हैं, तू उठावा अपने मूड़े पे, हम ना उठाए पे, भारी बे। मूड़े पे ना उठाओ चाहे, हाँ। टंगरी पकड़ घेराई सर, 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 सर। चला। एक बार शेर के खाली जाल से निकाल दो, ओकरे बाद देखा, हम ना, हम ना। बड़का शेर है ना, हम कुल जानता ही। उठाओ। घेरावा जे मार घोड़ा टूट जाए। खड़ी हो। उठा, उठा। उठ, चल। तो देई का दू दिन लाठी? उठबो कि नाहीं तू? बेटा, रुक जा, रुक जा, छोड़ दे, उठ जा। छोड़, छोड़, छोड़। दे दी, दू लाठी सही हो जाए। चल, चल, चल। कैसे चलिन? जल्दी से निकलबा तब तो चल पाउब। नहीं, अगर जल्दी से निकल, भाग लेबू। ना भागब भैया, तोहर कसम। चल, चल, चप्पल जिन पहन, चल, चल। बैठा। अरे, कहाँ गऊ चितवा तारा यारा? आवा, दिखाई तो है, खेल दिखाई। अरे, कहाँ गऊ, आवा? छोड़ दो। के का छोड़ दे, का करे छोड़ दे? चोरी करत के ना जानू, जब पकड़ जात का हाल होए? बोलावा अपने सासू अम्मा के। ए सितारा, ए सितारवा। कहाँ गए बाबू? का चिल्लात हा? इतना जोर जोर नटई फार चिल्लात बाटी, कहाँ गए रहे हुआ? अरे छते पर रहे, गेहूं सुखवावत रहे। गई बाटिन बड़का घमौनी ले। बात का हुई, एक बताओ। देखा, देखा का बात है। अरे मोरी माई रे, पतोहिया तोरे गरमात ना, नी कुल का ओढ़े है रे, छोड़। ए, ए। माई हुए। चुप रहा, तू कुछ ना बोला। अब तोहार पतोह रोज लख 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 जाए, हमरे अमरूद तोड़ लेत रहे। आज हमार बेटवा बड़का प्लान बने सा, हम अमरूद के पेड़े चढ़ के बैठ गए। जैसे आइन हम रपटे, हमार बेटवन के जाली में फंसा लेस। कहो पतोहू? नाई माई। चुप रहा, विश्वास नाई करत रहू ना। अब देखा चोर पकड़ान बा, विश्वास करबू कि नाई? कहो पतोहू, तू गई हुई एकरे अमरूद तोड़े? का पूछत बाटू, क्लियर बात है, चोरी करे बाटे। अरे ऐसे कैसे ना पूछी? पतोहू बतावा तू, बात का हवाई? माई, हम ही जो नाई लेट के सोवत रहे, हम कतौ बाहरे नाई गए रहे, सब जने आइन जाल लेके हमरे मूड़े पे डाल देन। कहा ता चलते ही तोरे बूढ़े से बताई देब, तू हमरे खेते में अमरूद तोड़ा, तू जाए, जाए। ए, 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 इतना बड़का झूठ जिन बोला। तो हमार बेटवा साथे रहा, हम रहे, जना तू मछरी हो तो बाबू, जाल फेंक फंसाऊ। बाबू तो गजब करत है। इतना बड़का झूठ बोलते हैं। माई, सही में हम झूठ ना बोल रहे। का गजब करत हो, माँ पतोह रोवत आ, देखत आ, कितना बड़ी बड़ी आँस चुगत आ, तोरे से रच्चो लाज शरम लागत आ। हाँ, तहार पतोह मोमबत्ती है, गल जात बाटी। हाँ, गल तो जाबे करे, ओके खोला। हाँ, सांस फूलत कुछ न खुले। चोरे के ऊपर ना दया ना दिखाई जा, ठीक बा, चोर चोर होत है। कहत रहेन हमार पतोह घर से बहरे ना निकल, बतावा, हमार अमरूद सरो नारे किनारे बा। अच्छा, सुना, जब हमार पतोह तोहार अमरूद तोड़त रहे, तू ही अमरूद के लगे पकड़े होता, वही बांधे होता, वही हमका बुलाए होता। ए, तू अगर हमारे खटिया पकड़े है यार। अगर ज्यादा चिबिर चिबिर करबू ना, 100 नंबर पे बुलाओ, फोन लगाई। बुलावा। बाबू, फोन लगा दे। नाही, सारे पुलिस वाले मैटर में घुस जाते। ना, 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 बुलावा, बुलावा, ए, बुलावा, देख ले भाई। गाँव देश के आदमी हो, इज्जत ख्याल रखत है, और पुलिस फांटा ना लगाओ तुमसे। हाँ, तो चुप मार के चला जा अपने घरे, हमरे पतोह छोड़ छाड़ के। अरे भैया, जब साबित हो गया तार पतोह चोट्टी ना, क्या कर चला जाए? हाँ, तो क्या कर? चोट्टी ना, हमारे पैसे नहीं कह रहा। अपने बेटवा कह देना सही से रहे, ना तो मैं लाठी ले आकर हाथ हो देखा तोड़ देब हम। अब हमका चाल जिन उड़ा। हमरे घरे दादागिरी दिखावत हा हो। ए, हमारे काऊ तू? काऊ है तू? काऊ है हमरे दुआरे आए के, हमका जालिम फंसाए के, हमरे बुढ़िया के जोन है उल्टा सीधा बोलता और ऊपर से हमरे ऊपर इल्जाम लगाता हम चोरी करे आई हो, छिनरा हो, चोरी करे हो। देवी माई ले जा नास पीटू, तहन नास हो जाए। अरे दुल्हन, का तहार नास होए? का इतना बड़का झूठ बोलत बाटू, हाँ? अच्छा है, ई बतावा, जब तुसे का चाहत हत गया? अब होए फैसला। कैसन फैसला? जितना तहार पतोह अमरूद तोरे बाटिन, उतना हमें रुपये दा, सजा देन का, और आजु बाद से हमरे पेड़े में जही नहीं तोरे अमरूद। तू सब ऐसे ना मानत जाबा। नाही, ना माना, 20,000 रुपये तो मान जा भाई। 20,000 रुपये चार ठे अमरूद खातिर? चार ठे? और का? एक महीने लगातार अमरूद तोड़िन, चार अमरूद। हाँ, 4 दिन में अमरूद पक के किरा जात, तहार एक महीने चलबे कर। हाँ, हमार किरे तड़फड़ा ना, तड़फड़ा ना। तू सब ऐसे ना मनबा, जात है हम बोला के लेके आई तोहरे मेहरारू के। जा, जेका बोला के लिया के आवा, कोनो डर नाहीं परी है। दबा सर, दबा। जल्दी बुला लिया, हमका हम मार दे है जान पकड़, से। पकड़। हे दहिजरा नाती, छोड़ दे, तोहर नास हो जाए रे, तोके देवी माई उठा ले जा, भगवती माई उठा ले जा। और न खाबू अमरूद, और न खाबू। बुढ़ऊ भगवती करू, एक बार जाली से निकाल के दिखा तो मारी ना, नहीं ना, तुम्हारा नाम मैं फलानी। बेटवा का जाली दोबारा बहुत मारी। अब बाबू, तोरे पास चमड़ा चप्पड़ बा? हाँ। एका सुहावा तो बहुत बोलत बा। हाँ। सुनाई दिखाओ, सुनाई दिखाओ। अगर अब दोबारा हमका हाथ लगाए ना, हमारा हाथ तो कुल फटाफट। क्यों रे? आवे दे, आवे दे। ऐसे भाई, ऐसे ना मनही हो। हे चमकना बहिनी, चमकना, अरे बाटू कि ना, निकला जल्दी तो। का है? का हवाई? का ताई ने अपने बेटवा के अपने मनसेधु के समाज लिया। का भा, हमार मनसेधु, हमार बेटवा का के हन? तोहार मनसेधु, तोहार बेटवा इतना बह गवा बाटेन न कि कस बस में नाई बाटेन, देखत ही तोहरे। अरे केहन का ओका बताउबू, खाली बोलबे करबू। अरे ऐसन काम करे हन न कि बतावे ला नाई, लेकिन बतावे आइन बाटी, तो बतावत ही है। हाँ, तो बतावा ना, का के है यहाँ? हमरे पतोहू सोवत रही, ओकरे ऊपर जाके ना जाल डाल के ओका बांध देहे बाटे। और सुन ले, हमार पतोह डिलीवरी बा, अगर कुछ ऊंच नीच होइगे ना, फिर हमसे बुरा केहू होए ना। का हमार बेटवा, हमार मनसेधू इतना पागल है, तोहरे पतोह के बान्हि आएन? अरे भैया, तोहरे मनसेधू कौनो काम नहीं है, दिन भर अमरूद के पेड़ तरे बैठा रहत है। तो हमरे अमरूद बा, अमरूद रखाई जाए। आ तोहर बेटवा दिन भर जाल लेके खड़ा रहत है। काहे चोरी करे जाए तो पकड़िए है ये ना। ए देखा, हमार पतोह चोट्टिन ना या, हमार पतोह दुआरे घर में सोवत बाटे। अब केहू जाए के ऊपर से ओकर ढाँक के बान्ह दे, तो ओकर जिम्मेदार हमार पतोह थोड़ी ना है। गलती तोहरे बेटवा मनसेधू का है। ऐसे कैसे हमार बेटवा मनसेधू तोहरे पतोह के बान्ह देंगे? हाँ, बान्हे हन भैया हमरे घरे में। अगर उनका पकड़े के होते, तो उहे पेड़े के तरे पकड़े होते न। तो तार पतोह जब भागे, तो हमार मनसेधू, हमार बेटवा पीछे पीछे जाबे करिहे, पकड़े ताई, देखे ताई, केकरे घरे खाई। अरे तो भैया, हम कहते जहाँ भाग के गई रही, जहाँ ओका पकड़े रहन, वहीं रखे होते न। कौनो जरूरी रहा हमरे घर, लेकिन ई कुल गलत बात है। हमार पतोह सोवत रही है, एकरे बाद तहार बेटवा मनसेधू कांड करेन है। चला देखावत ही है। चला देखावा, देखी काव के हैं यहाँ। चला। हाँ, आवा। चला, परेशान ना हो, चला। का रोवत बाटू? अब अमरूद न खाबू? खट्टा मीठा, उजरका पियरका ललका अमरूद खात रही। देख ला अपने बुढ़ऊ करतूत का करत है हमरे पतोह के संगे। ई काव तू करता है? केहू बिटिया पतोह के ऐसे फंसाउबे तो? अरे हम अमरूद के पीछे पागल होइ गया है। हम कहती तोका के यहीं बुलाया सा, हम जौन करत बाटी कुल सही करत बाटी। हमार अमरूद चोराई चोराई खात रही, यही मारी पकड़े बाटी। जेकरे बिटिया पतोह के परेशान करबा, उ बोलावे न गए, घरे तक ओरहन लेके गए रही है। हाँ, तो ले जाते ना, हमसे क्या? ए काकी, हमार कौनो गलती ना होई, हम जो नाई मुजरिम ना होई, हम लेटी रहे, सब दुआरे से आइन, हमरे ऊपर जाल बिछाई के उल्टा सीधा इल्जाम लगावत आए, मारत आए। बतावा, केहू पराई बिटिया बहन के केहू मारत है? अब ये कुल रही है तोका करे के? अरे तोरे सामने लाठिन तेल लगावत रही है। तो लाठिन तेल लगावत रहा, अमरूद के पीछे पागल भा है, केहू बिटिया बहन कैसे कही जात है? अरे तो इतना महंगे का अमरूद फ्री में लुटा गई। हाँ, चल अमरूद जाए दे, छोड़ा अमरूद, अमरूद के पीछे पागल ना हो, चल। चल रे। चला। हम जाब ना, इनका हमसे पकड़े ही। अरे जब तोहरे माई माने तब ना, इनका तो अमरूद सारा सामान कुल फ्री में लुटाई देत ही। चला यहाँ से। माई इनका हमसे ना पकड़ के लेके आए अमरूद के तरे से। जाए दे, अमरूद के पीछे पागल ना हो, केहू बिटिया बहन ऐसे ना उकर जाता है, परेशान कही जात है ऐसे। चला ठीक बा। अब चला फिर घरे ही। दोबारा दिखाई दे पर हमरे पेड़ के नीचे। अब आऊ ना तू हमरे पेड़ के नीचे। पेड़ के नीचे ना आया है काकी, अब तुमको झूठे मारत है। जा, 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 जा। चला, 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 ये सब। पतोहू, उठा जल्दी ते। हे पतोहू। हाँ, अम्मा। उ बुढ़वा सही में इतना पागल रहा, तू ओलरी रहू आके जाल बिछाई देस तोरे ऊपर। अरे, ऐसे केउ हमरे ऊपर, हमरे घरे आके जाल बिछाई दे, केउ कितनी बड़ी हिम्मत बाटे? ओकरे के हम खूब बड़ा बड़ा पियर पियर अमरूद बाटे फरा। एक दिन गए तोड़ के खाए, हमें बड़ा मीठ लाग। दूसरे दिन गए, बुढ़वा चिल्लान, तो चंपो हमरे साथे रही, दुन्नो जनी भागे। तीसरे दिन फिर गए, फिर बुढ़वा हमें जो ना चिल्लान, अब पकड़े बरे दौड़स, तो हम भाग ले। तबे बुढ़ौना के बेटौना ना खेते में जाल बिछा रहन, हमरे ऊपर लिया के फेंक देस। और फेंक के तब लिया के हियाँ में बैठाए के तब तोसी ओरहन देत रहन, जानो। मतलब बुढ़वा सही में आइके हमका ओरहन देत रहा, तोर पतोह चोट्टिन है। चोट्टिन थोड़ी ना रहे माई, खाली अमरूदवा खाए के मन करत रहन, लइके खाए ले। बुढ़ऊ कबो अमरूद खरीद के लियउबे नाई करते, न मनसेधू मारे के रुपये दे, तो काव करी, ललात रही थी, कत्तो पाई थी, अपन तोड़ के खाई होई लेई थी। अरे तो मांग ले हो तू, हमसे कहो तू 2-4 किलो खरीद के दे दे होती। उ दई देत का, मांग ले तो जैसे दई देत। इतना परवा के ओकरे कटहर बाटे, ऐसे गंधाए जात, किरोवा लागे लागे, लेकिन मजाल है कि हम ऐसा के दई देत जानी। हाँ तो सुन ला, आज के बाद ना केहू के पेड़े के तरे कुछ तोरे नोचे जिन जाओ, इतना भारी बेइज्जती होत बा गाँव भरे में। हाँ तो जब घर में कुछ खाए पिए के ना लियाबू तो ऐसे हम डाका डाउब। डाका डाउबू ना तो कौनो बाल के बहाई देइहे, पकड़ लेइहे तो। इतना हिम्मत ना है ना, तू तो बाड़ा भी बचावे बरे। हाँ, आज बच गयो, हमरे वजह से बच गयो, नाहीं तो बचतू नाहीं। चला ठीक बाटे, जौन होइगे तौन होइगे, अब चोरी करब तो रात में, दिन में नाहीं। चला ठीक बा, अगर बचा हो जाए का खिलावा, हम खाई ले जा। लबलबात यहाँ खाई भी ना और ऊपर से हमें ओरहनो देती जा, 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 लइ आवा खाई, जा, जा। कहाँ लइ आवा खाई? एक ठी तोर पारे तबे बुढ़वा आई गयो वहाँ। बताओ, बताओ। हम जाते घर, मेरा भूख लगे, खाना खाए। जा।